तो भैया नमस्ते, प्रणाम, जय माता दी, राम राम। तो भैया आप सबके हम दिखावे चलते हैं अपन गांव के नजारा। आज इतनी तगड़ी बारिश भई रही, आप सबके का बताई हम। देखे पूरा धान जौन बा थोड़ा थोड़ा बाकी रहि बाटे बूड़े से, हैं। इतना तगड़ी बारिश भई बा, आप सबसे का बताई। देखत जाए, या देखा खड़ंजा तोड़ के तब जाए बारिश के पानी निकले के रास्ता बना बा। तो भैया आप सब देखत गए कितना तेज बारिश भई बा। आप सब बताओ जी, सही कहत है, गलत कहत है, आप सब की बारिश भई बा कि ना भई बा। और आप सबके अभी दिखावे चलत है, बहुत जगह ऐसन बारिश भई बा। नजारा देखे आप सब, इतना पानी बाढ़ बा। ई देखा है खड़ंजा, खड़ंजा एक हाथ जौन बा नीचे तक पानी बाढ़ा बा। पूरा देखा ई रोड है, ये बगल देखा धान लाग बा, लेकिन जौन बा इधर पानी पास होइ नाहीं पावत बा। आप सबके दिखावे चलत है, ये देखें, देखत है, देखत है, ये है पुलिया, ये जगह पुलिया बा, पुलिया पूरा जाम हो गया, एकरे वजह से पानी पास ना हो पावत है। और यह बगल देखा पानी निकलत है। और आप सब देखा जाए, ये जो रोड आवत बा, ये है करौदी से आए सीधा अमनैतपुर जाए, और जवन अमनैतपुर से आवत है ये रोड, ये सीधा करौदी जाए। ठीक है, आप सब देखत जाए, ये है हमरे गांव के मोड़। देखत जाए, जौन हमरे ग्राम रमसापुर जाए, हैं? और बीच में ई सब पानी बाढ़ बाटे, लेकिन फिलहाल तब वो रोड सही बा, ऐसन बात ना बाटे। ये हैं देखा ओझा, हैं? ओझा हैं, कितना बड़ा भूत रहा है, ओका बिना बैठाए दे छोड़ते नहीं, चाहे बनारस जाए कोई, चाहे लखनऊ, चाहे दिल्ली, चाहे जहाँ, लेकिन बिना बैठाए दे ओका छोड़ते नहीं, हैं? अब पैसे वैसे ना लेते, कुल एकदम बस फ्री में काम करत हैं, बस थोड़ा बहुत भाई आपके सेवा पानी करे को कह सकत हैं, लेकिन भूत प्रेत कुल बैठाए दी, एको छोड़ही न। अब हमारे ये देखा काका हैं, गाय पहले लइके बांध देन, अब बछिए लइ जात हैं, देख लइहे, हैं? एक एक मनई हैं, पहले बछिए लइके, बच्चा के छोड़े के कि पहले लइ जही बड़किन बांध देही। और काका का हाल चाल बा? ठीक बा। और काका के का देखे जात है आप? ये कन्हई। का भा बा हो? अपने रिश्तेदार उनके बीमार। अरे ये महेंद्र ना रिश्तेदार बीमार है। तो नहीं कहीं आए हैं ना। अच्छा, उन्हीं कहीं आए हैं। का भा बा उनके हो? उनका बस जाए देख तो चल जाए। अच्छा, अच्छा, मतलब ओस बात बा। अच्छा, अच्छा। तो भाई है। ओ हो हो हो। गोला जायफल फूटे तो कुछ हमहू चली भाई, गरी ओरी खियाई दिए। गरी ओरी खाई मिलबे ही करे। अच्छा, बाकी हमसे पैसे से ना है मतलब बा। पैसे मिलबे न करे, खाली गरी ओरी मिले। अच्छा। चली। चला। अगर इच्छा आपको हो चली ना, जैसन कहा भाई। नहीं, चला, चल सकत है। हाँ। नहीं, चल जात है, देख, चलती है गरी ओरी लेके। आ तोहार इच्छा हो तो साइकिल घरे खड़ी कइ दे, हम तुम गाड़िए से चला चली। चला। तोहार इच्छा जैसन होए ना, अरे, इच्छा का होए? अगर हुआँ कौनो दिक्कत परेशानी होए, कौनो दिक्कत परेशानी नहीं। तो गाइस, हम ऐसन कौनो बात ना इनसे गलत करत है, यह नाते कि इनकर इच्छा होए तबे जाब, और ना है तो ना है। चला, चली। हैं। तो गाइस, ऐसन कौनो बात ना है, इनका जाए दे, अपन ओझाई बदाई करे, हैं? यही नाते कि हम अगले वीडियो में दिखाई इनका करत हैं, कैसे करत हैं ओझाई, कैसे नाई करत हैं, कैसे भूत सही करत हैं, हैं? कैसे बैठावत हैं, उ सब हम आपके अगले वीडियो में दिखाई। लेकिन अब इनका जाए दे, हैं? काका नमस्ते, प्रणाम। राम राम, बिहान बिंध्या चल जाओ। अच्छा, कल बिंध्या चल जाइए आप? ठीक है, माई समय आशीर्वाद दिवाई दी, ठीक ना?